अरे, नए नंबर से फोन आवत है। भले कहा हम घरा से चले आए रहेन, नाय मटकी हमार भुजिया बनाए देत। देखी कौनो कंपनी के मैडम के फोन हुआ त तनी देर एनही के साथे मूड मारी, कुछ तौ आराम मिले दिमाग का हमरे। लाओ देखी। हेलो, हेलो, के बोलत है? हेलो सर, मैं अनीता बोल रही हूँ एयरटेल कंपनी से। हाँ बोलो मैडम, का बात है? काहे हमका फोन मिलाए दो? वेरी गुड मॉर्निंग सर, मैं अनीता बोल रही हूँ एयरटेल डीटीएच कंपनी से। कैसे हो आप और आपका नाम क्या है? Morning, morning, very very. बताओ मैडम, कैसे याद किहो? वैसे आपका शुभ नाम क्या है? बनवारी पांडे मैडम। बनवारी? अरे नहीं मैडम, बनवारी, बनवारी। ओके, तो सर, क्या आप अपने घर डीटीएच का कनेक्शन लगवाना चाहेंगे एयरटेल कंपनी का? हाँ मैडम, हमें तो दुई ठी लगवावे का है, एक घर मा, एक टिबिली पा। ये टिबिली क्या होता है सर? टिबिली होता है मैम, जहाँ से हम लोग सिंचाई का काम करते हैं, अपने खेतवा का सींची थी, ट्यूबवेल शायद उसको कहा जाता है, बहुत ज़्यादा जानकारी हमें नहीं है। ओके सर, तो आपको दो कनेक्शन लगवाना है, तो आप मुझे अपना नाम और एड्रेस, पिन कोड बता दीजिए। नाम तो हमारा बनवारी पांडे है ना। पनवारी? अरे नहीं मैडम, बनवारी, जौन भगवान कृष्ण के नाम रहा, बनवारी मोहन के जौन नाम रहा। ओके, बनवारी, बनवारी। फिर से बोलो मैडम एक बार, बनवारी। ओके, बनवारी। मैडम, हमरे गांव के नाव बा बिना नाम के पुरवा। मतलब आपके गांव का कोई नाम ही नहीं है? नहीं नहीं मैडम, गांव का नाम ही है बिना नाम का पुरवा। मतलब समझ नहीं पा रही हूँ, बिना नाम का पुरवा लिखना है मुझे कि उस गांव का नाम ही नहीं है? एक बार आप क्लियर कर दीजिए। अरे मैडम, बिना नाम के पुरवा का का कहा जात है? बेनाम के पुरवा ना, तो बेनाम के पुरवा लिखा। एको क्लास पढ़ी हो कि एयरटेल कंपनी में नौकरिये करे लागू? अच्छा सर, और बता दीजिए आगे, एड्रेस में आगे बता दीजिए, पोस्ट क्या है आपका और डिस्ट्रिक्ट कौन सा है, पिन कोड बता दीजिए। हमार पोस्ट है अनजान नगर। अनजान नगर, ये कहाँ पड़ता है सर? अरे मैडम, पोस्ट ऑफिस हमार हमरे गांव से 3 किलोमीटर जो बाएं चलबू, बाएं से फिर 1 किलोमीटर दहिने जाबू, फिर बाएं 3 किलोमीटर, फिर दहिने अउबू आधा किलोमीटर, फिर लगभग 800 मीटर चल के उत्तर दिशा मा बना है पोस्ट ऑफिस, वह हमार पोस्ट है। और दक्षिण का मुहार है, उत्तर का दुआर है। अच्छा अच्छा, तो मैं अनजान नगर लिख दूं? हाँ मैडम, अनजान नगर लिख दें। काहे से अनजान नगर ओकर नाम यह लिए पड़ा है, काहे से ओका आज तक केहू जानत ना है वह पोस्ट ऑफिस का, केवल हमरे गांव वाले जानत हैं। ओके सर, अब जिले का नाम बता दीजिए पिन कोड के साथ। अजनबी नगर। क्या सर, अजनबी नगर? क्या आप मेरे जिले से नहीं बोल रहे हैं, जिस जिले से मैं बात कर रही हूँ? नहीं नहीं, हमारा जिला अलग है। सॉरी सर, हम अपने जिले से बाहर कनेक्शन नहीं दे सकते, और आपको अगर कनेक्शन लगाना है तो हम अपनी कंपनी के दूसरे डिस्ट्रीब्यूटर का नंबर दे रहे हैं, आप उनसे कांटेक्ट कर लीजिए। और मैं नहीं जान रही थी कि आप अलग जिले से हैं, इसलिए माफ़ कीजिएगा। उ तो हम तोहरे बात करे के ना तरीकवे से जानि गा रहेन कि तू कतनी योग्य हा। समझियो कि ना, तोहें ऐसा त उड़त चिड़िया हम पहिचानी थी, धरती पे कहाँ गिरबू। एक बोझ होइ गयू तू सभे कंपनी पा। समझियो कि ना, आज के बाद फोन ना मिलाए दू कबो सबेरे सबेरे। यह नाई पता है जौन तोहरे क्षेत्र के अंदर नाई है, ओह आदमी से तू अतरा देर बतलाती है, कौनो भले घर के नाई देखाती है। समझियो? रख दे फोन आज बाद। जेकर नाव लेके सहूर नाई ना, वहू काम करत ही। हैं, हम पहिले न जान गए रहन, ये कौन कनेक्शन लगइहैं, जेकर बोलई ना आवा। चला ठीक है भैया, कैसे लगा वीडियो कमेंट में बताइए।